झूठ। अरे काका, एक चीज भुलाइ गए। का बात? अरे कहते अपने लौंडवा के बोलवाए ले परदेसवा से, ना तो कट जे ओके। हमार मूड ना खराब करे, बतावत है तू। हम परदेसवा चार पैसा कमात है, बोलवा ली, उस हाथ धोई अब। नमस्ते बाबू। अरे बेटवा, कस इहे भगवान सहूर तोहका दे हैं। का भा यार बाबू, तोहार ई स्वागत करे के ना तरीका हमका बिल्कुल पसंद नहीं। स्वागत मतलब नाही, पहले पैलगी करे सीखा, करिहे में प्लास्टर बांधे का तू? पता ना करे मुँह साला नुकसान कर दे, तुहे कोहड़ा के सब्जी गिरी। सुखाई काका, जय राम। जय राम भैया, जय राम। कहत ही, कहाँ जाता है? अरे यार, लैट्रिन जात ही, पेट यार तकलीफ है, झरत है। अरे तोसी काम रहन। कवन काम है यार, तू फाट पड़ा रास्ते में, धर्म बतावा जल्दी। हमका कोटेदार भेजे हैं कि केवाईसी करवाए ले जा, गाँव सबको बताए द्या, तोहार बे ना भय बा। अरे तो यार भैया, 2 मिनट रुका रहा, लौट जाए तो हम बतावा दे तोका। अरे रुके के टाइम ना है ना यार काका। हाँ। हाँ, हम और पूरा गाँव घूमे के तोहरन चक्कर में पड़ा रहा, लखत रहा। अरे यार, हल्दी बोला यार, जल्दी है, तब पेट गड़बड़ है तो। अउ तोहार लौंडवा घर ना रहत ना, परदेस में रहत है। पहले हमार निपटा बता देते ना, ठीक होना पड़े भाई, बता देते ही। अरे हम ये करे ना आए हैं। हाँ। हम तोहार सबको लिस्ट दिखावत है, जे जे यहाँ घर में, हाँ। उनका बुलवाए लिया। अच्छा। ओकरे बाद कोटेदार ही आए के अंगूठा लगवाए। यार भैया, भाई हम अकेले हैं। अरे तो बेटौना के बोलवाए ले, नहीं फिर तोहरो कट जे राशन। ए, का करे बेटौना के बोलाई, जोड़ काम हो, हमसे निपटारा करा तू। अरे कहत तो वही काका यार, तोहिन क्या? अरे यार भाई, 2 मिनट रुको, बताई तू। अरे ए काका, ए सुना यार। चुप रहता यार। अरे यार काका सुना। ए तो पेट ऊपर खराब है, न जानी कहाँ से पीछे पीछे पछुआ आए हैं। अरे काका, ए सुना। का बताए? हम कहा दी पेट ऊपर खराब है, अगर हमारा लुंगी खराब है ना, 5 रुपए के साबुन मंगा, तुम धोवा बता देता ही। इतनी हमारे गर्ज ना जौन पीछे पीछे टहरा होता। अब यार राशन कट जे, कहबे मुंशी तुहिन कटवाया। 2 मिनट रुका रहा, बताई। अरे काका सुन बे। अरे यार काका पूरी बतिया सुन ले यार। अरे ए काका सुन बे यार। का सुनी यार? अरे सुन ले, ना तुहिन के घाटा होए, हम बता दे पहले। कौन हमार घाटा होए? पूरी बतिया सुन बे हमार। हाँ बतावा। का बताई काका, ए सवारी, ओ सवारी हमका दौड़ावत हा। तुहिन अकेल ना है, हमका पूरा मौजा देखे क्या है। हमारा का है मान ले यार भैया, तू गाँव में देख ले, हमका 2 मिनट खाली समय दे, हम आवत है तो बात करे। अरे यार काका, पहले तुहिन कराए ले ना, हम तोका लखत बैठा ना रहा संझवा तक भाई। का यार, हमरे पीछे लगा है, कहा दी पहले गाँव में निमट ले, जोन कहा तई हम 2 मिनट रुका रहा, ओकरे बाद लौट जाए तो हमसे बात करा। हम पहले तोहरे करब। अरे यार, हम कहे 2 मिनट रुका बस तू। अरे यार काका, हम पहले तोहरे करब कहा तही ना। कहा कि मुंशी से पीछा छूट, लुंगी बची हमार। काका, सैनिया कह देता, हम कोटेदार के जोने बताए दी कि केकरे केकरे लगे गा रहे। हम कहा तही कह दी ना, हट जाए हियां से, बता देता ही हम। हम इतनी देर पीछे पीछे दौड़े, बिना साइन कराए हम मानब ना। यहाँ साइन कर दे बस, अपने नमो का गोवा। अरे पगलेट राम ही हाल में साइन करावे आया है तो का? अरे काका, कह दे हम चला जाए, छुट्टी पाई तोसी। अरे तेरी पगले की, कुल से प्राण बच गया, जा। तोरे हो गई सहूर, जोन जितनी बड़ी सहूरदार हम जान ली। जा भाग जल्दी। चला भाग, कम से कम काका। आ चला आया टाइम से, कोटेदार के यहाँ अंगूठा लगवावा। हट जा, कहा तही अब हम मूड ज्यादा जिन सनकवा, बता देता ही। चला, खैर से पीछा छूट। अरे काका, एक चीज भुला गए। का भाव? अरे कहते अपने लौंडवा के बोलवाए ले परदेसवा से, ना तो कट जे ओके। हमार मूड ना खराब करे, बतावत है तू। हम परदेसवा चार पैसा कमात है, बोलवा ली, उस हाथ धोई अब। अरे यार काका, फिर रसनवा कट जे, बिना ओकरे आए भूख लागे। अरे यार, हमार कहे मतलब जात है कि नहीं तू? हम जात ही, लेकिन बोलवाए ले, हम इतना बता देते पहले तोका। अरे भैया जा तो हम बोलवा ले, जा भागा यहाँ से। हाँ ना, हमका बाद में जिन कहे। हट जा, कहा तही अब। चला, एक कहा, मुंशी छुट्टी पाए हम। हैं, साले कहाँ है, तो हम पेटो खराब, वो पीछे पीछे कान क्या दबाए हैं। अब चली हम अपने बेटवा को बोलाई, चार पैसा कमाता है, का बताई। अरे राम, अस हम सोच, लैट्रिन नहीं साफ हो देहन। रह जात बोलवाइन दे। हेलो। हेलो, हाँ बाबू, नमस्ते। का हाल है बेटवा? ठीक है बाबू, सब बढ़िया है। यार, कोटा के लगे वाले से, के लगे से जो नाटे मुंशी आ रहे हैं ना। कौन ठेका वाली मुंशी आ रहे हैं बाबू? अरे बेटवा, हम बताई, ध्यान से सुनबे तो। हाँ। जो रसनवा देवावत है कोटेदार। हाँ, हाँ, का भा कोटेदार का? मतलब कोटेदार के भा कुछ ना है ना। हाँ। वो मुंशी भेजे रहेन हैं, और शायद का बोलत है नौकर जो ना उठो धरवाई जात हो? KYC, KYC. हाँ, केवाईसी होती है। हाँ, केवाईसी बेटवा होता है, बहुत तंग कइ रहे हैं, जान ले हमार पेटो खराब है। एक आध 4-6 दिन खातिर आई जाते घरे यार। का बात करता है यार बाबू, 5 किलो रसने बिना हम आई घरे 20-25 हजार के नुकसान कई के। अरे तो बेटवा ओका करवाओ जरूरी है। आए? आ बता। चला ठीक है, सोच के बतउबे। चला ठीक है। जितने कहे रहे बेटवा केवाईसी करवावे के है, जल्दी चला आया। अब कहेन कि हम जौन आटे बाबू हुआँ से मतलब चल चलू हो तो फोन करके हम एकदम बताए दी। ना बे ससुर कहे कि एक हफ्ता होइ गया फोन आए, न फाटक है, न कुछ ना, का बताई कैसे अब करी हम। मोबाइल में पैसो खतम है, जीव भी आई गया है। अकेले कमाई, खटी, खाई, बरधा गोरू आई, देखी का का करी, कुछ समझे नहीं आवत। नमस्ते बाबू। अरे बेटवा, कस इहे भगवान सहूर तोहका दे हैं। का भा यार बाबू, तोहार ई स्वागत करे के ना तरीका हमका बिल्कुल पसंद नहीं है। स्वागत मतलब नहीं, पहले पैलगी करे सीखा। करिए में प्लास्टर बांधे का तू? नहीं, कुछ ना भा, एकदम फिट है बाबू। एकदम फिट है, पौली छू के पैकरमा कीन जात है बाप के। अच्छा। खुश रहा, बैठा। का खुश रही, अब तो मान तुम्हारा दुखी होई गए। अरे, वैसे यार सुलटवे करता है तू। अब आई गया ना? हाँ, आई गए बाबू। हाँ। ऐसे करे, जा पानी लाओ बढ़िया ठंडा ठंडा फ्रिज के। ससुर के नाती, एक ठी पंखा 20 दा कहत लगवाई ना पाया है, फ्रिज के पानी ठंडा ठंडा पिए, फ्रिज का तोहार बाप लगवाई है। यार बाबू, हम सोचे का पता लगवाए हो ब्या। साले नहीं के फिर जब आप सवाल साला करता है। हाँ बाबू, जब से आई मारते यहाँ तू। एक बाप महतारी एकदम बेटवा परदेस से कमाई के आवत, तोहका इज्जत पानी करे थे, तू तो मारत है, एकदम धोख दे देता है। तो जौन बोलत है, ओका पटापट जवाब देता, पहले जितना कहे उतना करे तू। का करी बतावा? का करे आ रहा? तोहका कहे रहे केवाईसी होत है, चुप्पे चला जा, पहले केवाईसी करवाओ क्या बा? अच्छा, ये बता, तोरे का फोनवा काहे ना लागत? बादी पैसा खतम है, एक हफ्ता हो गया पैसा खतम है। हाँ, फोन करके बता ना पाए, हम रिचार्ज करवा दी। बिना पैसा, हमारा पैसा ना, हम कह दी कैसे फोन करवाई हम? चला ठीक है, पनिया ले आओ, पी ली, तबे जाई केवाईसी करवाई ना। हम कहा दी केवाईसी करवा के लौटो, तबे पे पनिया ना तू। तू बाप ना एकदम दुश्मन है, ये जान लिया। जाते करा के आई थी। बस, बस, सच पे करवा के लौट, बताई तोका आज हम। अबे वो उसको वैसे रह गया सारे नहीं के तू। ओए, कब आए परदेस से भाई? अरे यार भैया, आधा घंटा हो गया है ना। कहाँ जात है? कतौ जात ना रहे यार, वैसे घूमे टहरे निकले हैं यार। यहाँ पे कितनी गर्मी है यार। अरे यार भैया, अब का करबे, अब शहर के गर्मी वो मतलब रहबे के ज्यादा हुआ भाई, अब का लागे भैया, का मतलब कमो का करत है? कुछ नहीं यार, ऑफिस में ऐसे बैठे रही थे यार। मनई आवत हैं जैसे बड़वार मनई से हमार बातचीत होत रहत ना बराबर। अच्छा। वह सब करी थे यार, हियाँ आके फंस गए यार, इतनी गर्मी है, हुआँ रहत एसी में बैठे रही थे यार। कहो। हाँ भैया। आए यार, तोका आधा घंटा भवा, और तू यार कुल घूमत है यार। का करी यार? तोका आराम करे के चाहिए, और का करबे? अरे यार, अब जानते हैं, हम सब आराम ना करीत भैया, हमारे सबके काम ही ऐसा है ना, बढ़िया कुर्सी पे बैठे, एकदम गोड़े पे गोड़ धरे, आपे हाथ चलावत रहा, बस पैसे खटाखट गिरत रहा। हाँ, अब यार जानते हैं, हमरे बाबू जौन है, आवे बेटवा परदेस से कमाई के आया है, इन्हें आराम से बैठाई, पानी दाना पूछी, वो तो यार उते मान दू झापड़ मार के कहता, "जा पहले केवाईसी कराई के आ।" यार भैया, 5 किलो जो महीने राशनवा मिला। कहो। हाँ। तू यार उतना बड़ा शहर छोड़ के यार, हियाँ 5 किलो राशन मिले, तू यार आया केवाईसी करावे? और का यार, ई तो हम ना आवत रहे। हमरे बाबू जबरदस्ती फोन कइ के जौन आटे बोलाएन यार, तब आए, नहीं आई थोड़ी है। और 5 किलो राशन बिना तू बताओ था यार, 5 किलो के जितने राशन के दाम ना है, उतने के हम टिकट बुक करा के आए, 7000 के तो जहाजी के टिकट कराए के आए यार। अच्छा। हाँ, 4-5 साल में 7000 रुपये के राशन बिचाई। तो फिर वो तो हमका लागत है भैया, जैसे तू आया केवाईसी करावे ना, इतनी बड़ी बड़ी जौन फेंकत है, हमका पता है सब। अगर इतने का कमात होते ना, तो ये एकर राशन कार्ड और नमवे कटवा देते। अरे यार, अब का कहता हुए निहा दिया यार, आन के दाना तान के खाना यार, का दिक्कत है, सरकार दे दिया तो हम तो लेत ही। और फेंकत नाहीं ना, ई शब्द बोला जिन, बता देत ही। कब हमरे साथे साथ चला, देखाई आप पे भौकाल। चला ठीक है, अबकी चले लागत बताया, चला। रहा दे, रूम में जगह ना है ना यार। चलता ही। अच्छा, पता है तो हमका। हाँ, यहाँ शहर से कमाए। कोटेदार हमरे एक्को दिन सोचिए ना कि बैठ के आराम कर ले मुंशी। दइ देन अब काम। अब तक केवाईसी चलत रहन एक महीना से, अब केवाईसी वाला काम खतम होइ गयो, डेट निकल गए। अब ओका बताइ दें, चला के जोड़ा, कितने ने औंठा ना लगाए यहाँ केवाईसी में। हम चली टोटल एक मारी, मार के दइ देत है, फिर चली घरे, का करे का, छुट्टी मारी। एक, दो, तीन, चार, पाँच। अरे यार, तो बहुत हाँ बे। 20 जने तो ही पन्नों में हो गए। 50। 120। तो यार, 120 आदमी के अबकी राशन काट देहन फिर कोटेदार। और एका बेचिहैं 120 गुणे 5, मतलब 6-7 कुंटल कोटेदार के फायदा होई, होई तो। अब भाई, हम कहत है, कहाँ से कोटेदार के बिल्डिंगिया हर सलिया एक तल्ला लदा देती। इतनी ज्यादा कमाई है, तब है कोटवे ना छटकाई देते न। हाँ, ना, जांच वाले हैं तो 10-20 हजार दे देंगे। कोटेदार, ए कोटेदार, कोटेदार। के है मुड़वा पे चिल्लाता, ये ना देखाता, हाँ? मुंशी बैठा ही। अरे यार, हम सोचे जौन आटे नौकर होवे है घरे का। मुंशी है यहाँ, बताओ का काम है? काम यह है भैया, और हम आ बाटे केवाईसी करवाओ, फटाफट कइ दे, हमका जा परदेस निकले का है 2 दिन बाद। केवाईसी डेट खतम होइ गया, तोहार राशन कट गया। ए, ज्यादा मुंशी खोपड़ी ना खराब करा, बता देता ही, हम बहुत दूर से आई केवाईसी करावे। 10 दिन चिल्लाने हैं तो कहाँ रहे अबे तक? केकरे घरे गया तू? परदेस में रहे और मुसई घरे, सुखई काका घरे कही। अच्छा, ओ सुखई के हम यार बार बार सहेजे है कि अपने लौंडवा के बोलवाए ल्या। तो अब तू आए बाटे, अब बोलवाए बाटे, जब डेट निकल गए तो? कुछ ना, हम ना जानी, हमार केवाईसी हो चाहे नहीं, बता देते मुंशी, ठीक है ना, कोटेदार की वजह से तू ही हमारी ठोका जाबे। अरे यार भैया, कोटेदार के में कौनो गलती नहीं ना, हमारी गलती है। तब केका गलती है फिर केवाईसी करे हमार? अब आगे अगर तोका करवावे के है, मतलब कोनो अगर बचा होए, तो का तू प्रधान से संपर्क कर ल्या, उन्हें करवा दी। प्रधान से? हाँ, काहे से उन्हें जब बंद करा दें तो बंद होई। क्योंकि कोटेदार और प्रधान के सब मिली भगत रहत ना एमा। जौन बचत है, समझते आओ का तो। हाँ, हम तो जानते ही, बेच ले हैं, तब ही जौन आटे घर बनवा ले हैं कोटेदार, तब मुंशी रख ले हैं, नहीं पहले अकेला ही जौन आटे काम करत रहे सब। हाँ वही यार, आधा आदमी शहर में रहत ही, जब से केवाईसी वाला सिस्टम चला है, तो ढेर जन के राशन वो काट देता है। सही कहा था, रुका, मिलित प्रधानों से मिलित, प्रधान के बाद उनसे कोटेदारों से मिलब हम। हाँ, जा मिल ले भैया, हमार कौनो गलती नहीं, हमार तो, हमारे टोटल मार तेरे कितने बाकी हैं। यार, तोहका सबका फोन कर दे के चाहिए हमरे लगे कि जौन आटे आवा भैया, केवाईसी करावे का है। अरे यार, पूरा गौनम घरे घरे जाए के है जे ही। हाँ, हमरे लगे का करे ने, जहाँ हम रात रहे मैं दिल्ली में। हम दिल्ली जात तोरे बिना, हमका का वो के तू देता पैसवा? कोटेदार तो देता, हम ना देता ही। अरे यार, जा यार, भुकाओ जी नहीं यार, ढेर के दिमाग चाट डाया। एक तो ऐसन गर्मी से मूड खराब है। देखब, सबका देखब। चला जा, हमका ऐंठबो जिन करा, हमका काम करे द्या।